भैया, आज हमार मेहरारू हमसे रिसियाई गई, जानतो का भा? आज हम कहेन अपने मेहरारू से कि हमार सर दर्द होत है, तो कहिन कि लाओ तोहार सर दबाई दी, सर दर्द सही हो जाए। तो हम कहेन सबसे बड़ी सर दर्द तो तू ही हो हमार, पर रिसियाई गई। हे भगवान, हे भगवान, हमें यह मेर के मेहरारू दिहउ, जौन संझैनो हमें खवाए पियाए के और बिस्तर पर लेटाए दिए और ओकरे बाद कहा, "हे, सुनत हो, लड़के सोए गए हैं।" भैया, आज हम सोचेनी कि हम अपने दिल के बात अपने पुरनकी मलवा से कहि देबै। बस ओसे कहेन कि हे, हम तोहसे बहुत प्यार करीत है, बस ना जानी काहे बउरहिया चप्पल निकाल के खेद लिहिस, हमें मारे करती। भैया, बहुत से भाई लोगन का आपन मेहरारू तो नाहीं नीक लागत ही, और दूसरे के मेहरारू, चाहे उनके मछिए भिनकत हुए, चाहे वो भेसलिन हुए, तो कहे, "हे यार, आज तो तू बड़ी गजब लागत ही हो।" अरे दादा रे। जिनकी शादी नहीं हुई है, उनसे कहना चाहूंगा, यारो, हमेशा खुश रहा करो, ना जाने कब तुम्हारी शादी हो जाए और तुम्हारी जिंदगी में तूफान आ जाए। अरे, कौन कहता है कि बीबी अच्छी नहीं लगती? अरे नासमझो, कौन कहता है कि बीबी अच्छी नहीं लगती? बीबी अच्छी लगती है, लेकिन अपनी नहीं, पड़ोसियों की। अरे दादा, अरे दादा, हचके, हचके। मेरे मोहल्ले में एक खातून रहती हैं और उनके 10 बच्चे हैं, फिर भी वो हमेशा रोती रहती हैं। कहती है, "बहन, मुझे तो कभी सच्चा प्यार मिला ही नहीं।" अब ना जाने कहाँ तक उन्होंने सच्चा प्यार सोच रखा है। अरे दादा, अरे दादा। यार, रात को मेरी बीबी मुझसे कह रही थी कि "रवि, मैं तुम्हारे बिना जी नहीं पाऊंगी, मर जाऊंगी।" लेकिन यार, मेरा नाम तो कमलेश है, आखिर ये रवि है कौन? अरे, आजकल की मोहब्बत भी कमाल है, मिल जाए तो बल्ले बल्ले और ना मिले तो अगले मोहल्ले दूसरी पटा लेंगे और क्या। अरे दादा, अरे दादा, अरे दादा। चलती हुई ट्रेन में एक औरत कूदकर झटाक से चढ़ गई, तो लोगों ने कहा, "कमाल की औरत है, कमाल की औरत है।" तो औरत बोली, "भैया, कमाल मेरे देवर का नाम है, मैं तो जमाल की औरत हूँ।" अरे दादा। यार, रात को मेरी बीबी सपने में कह रही थी कि "रवि, मैं तुम्हारे बिना जी नहीं पाऊंगी, मर जाऊंगी।" लेकिन यार, मेरा नाम तो कमलेश है, ये रवि आखिर है कौन? हम जानी कि ऊ बउरहिया हमसे प्यार करत हिय, लेकिन जब ओकरे घरे गए, तब ओकर मम्मी कहिन, "बहिनी, एक गिलास पानी ले आओ अपने भैया खरती।" अरे दादा, अरे दादा, दिल के अरमां आंसुओं में बह। 56 छुरी 72 भाला, 56 छुरी 72 भाला, आ गया लवंडा यूपी वाला। नमस्कार दोस्तों, दोस्तों, मैं कमलेश प्रेमी और ये मेरी ओरिजिनल आईडी है, तो प्लीज आप फॉलो जरूर करें। अरे, हे भगवान, हे भगवान, जे जे भाई लोग हमरे यह वीडियो का शेयर लाइक ना करें, उनका भैंसली मेहरारू मिले, और जे जे लड़की लोग हमरे यह वीडियो का शेयर लाइक ना करें, उनका हमरे घर बेवड़ा पति मिले।